का हो अंजलि, यहाँ का करत हऊ? धान देखे आए रहे। अच्छा, तो धान देखू? हाँ, कुल गाय गोरू चरत धई रहन, तो हम कहा जाई देखे आई धनवा रच के। तो यहाँ बैठ देख जात, आदमी खड़ा हो डोल डोल देखत है। अरे तो चारों कोई डोल टहर के आए तो यहीं बैठ गए, हम कहा थक गए, गोड़ पिराई लगा है, गोड़ पिरात आटे। अरे तो सामने दीपावली आवता। हाँ, वो तो जानत है, दीपावली तो आवता। हाँ, तो वह, अच्छा, एक बात है, पहलवा, अच्छा, धनतेरस रहत ना हो एक दिन पहले कि वही दिन रहत है? नहीं, ओकर दिवाली के तीसरे दिन पहले रहत है। दो दिन। तो का का लेके प्लानिंग बा? का लिए, का ले प्लानिंग बा? जवन लेथिन दुनिया में, जवन चलत है, सब खरीदत हन, वही हमहू लेबै, और का करी? तबो जैसे महत्वपूर्ण का रहे? का महत्वपूर्ण बा? ए समय तो भैया महत्वपूर्ण यही बात है कि सब झाड़ू जरूर खरीदें, घर के साफ सफाई करे के लिए, ओसे माँ लक्ष्मी खुश होत हैं। झाड़ू खरीदे, धनिया खरीदे, धनिया जरूर खरीदे, चाहे कुछ खरीदे चाहे ना खरीदे, धनिया लइ आवे, बोए के रहत ओके, दिवाली के दिना ओके पूजा करे चाहे धनिया के, लक्ष्मी माँ के सामने पूजा करें और एकरे बाद तब और धनिया लइ आवे, पहिले ओकर पूजा करे दिवाली के दिना, लक्ष्मी माई के सामने धइ के नी धनिया, और पूजा करे के बाद फिर ओकरे बाद बोए हुए धनिया, अगर अच्छा धनिया अगर बोए दिहा, अगर अच्छा उगा धनिया, तो समझा कि तोहार पूरा साल बहुत अच्छा से बीते। उ धनिया के रेख रेख बढ़िया से करत हो। और एकरे बाद धनतेरस के दिना तो कूची लइ जात है, झाड़ू लइ जात है, ताकि ओसे घर के साफ सफाई होइ सकत है, तो पूजा कइ जात है अच्छा से नी। और हमरे मायके में तो एन्ने सब लेत रहन, हम एन्ने सब जानी। तो अब हियाँ का लेथिन, अब पता नहीं, अब ते साल देखे पड़े मम्मी का लेथिन यह जगह। हमरे मायके में जौन लिहा जात रहा तौन हम बताए, जौन जौन चीज रहत रही। अब हियाँ के देखा का लेथिन, अब तो बताए न पड़े, जब लेइहीं मम्मी देखा का जाइहीं ले खरीदे। अब तो मम्मी जइहीं, सासू माँ हमरे, वही खरीदहीं। तमाम लोग तहन गाड़ी लेथिन, कहूँ बर्तन लेथिन, सोना चांदी लेथिन, गहना लेथिन, सब कुछ लेथिन। और जेकरे जैसन रहत है पोजीशन वैसन लेथिन। और भैया झाड़ू ओड़ू त जरूर ही लेत होइहीं। त बड़वार लोगन के हो भाई सोना चांदी लेथिन, और गरीबन हैं त भाई जितना जेकरे हैसियत रहे उतना ही न ले वह चीज। त अपन कूचिन झाड़ू जेकरे रहत है अपन लेत है, लेकिन बड़वारों से बाई है निवेदन कि उन्नहु सब लेवा करें झाड़ू कूची। भाई बड़ी चीज लें, ओकरे साथे झाड़ू कूची धनिया जौन महत्वपूर्ण चीज बा ओके त जरूर लें, सब कुछ लें। दिवाली के दिना कुबेर के धन और एकरे बाद कुबेर महाराज के पूजा कई जात है। धनतेरस के दिना पूजा उजा करें एकदम से नी बढ़िया से नी दीपक जलावें, ये तो सभे जानत हैं। लेकिन झाड़ू कूची तो जरूर खरीदी, झाड़ू कूची धनिया ई सब खरीदें आपन। और का खरीदी? यही खरीदवा, अब हमरे बूढ़ा हुआ भी यही खरीदी, और का खरीदी? जौन सब दिना खरीदे हैं सब वही खरीदत ही। तब अरे तो पूजा के सामग्री कुछ रहा तो बस ये कुल बता दे हो। तो वह पूजा करे के लिए, मतलब वह कुबेर महाराज के पूजा करे के लिए जौन था रहा था। अबे तो हम यहाँ पूजा नाई के रही, यहाँ तबे हमार सासू जी करत हिन। अब अपने घरे हमार मम्मी करत रहिन मायके में नी। अब हियाँ अब देखा मम्मी जइहीं खरीदे, सासू जी अब जौन खरीदे उन, अब वो लइ आवे, वो पूजा करहीं। अब तो हमें सिर्फ हमके इतना पता रही, हम बताए दी।